दा गुजरी खेतवा में घुस के, हट तो लठिया कहाँ गए यार हमार? आवा। अरे यार, ई तो भैंसी के खेतवा में चली गई, अब का करी? लठिया ना लाया? हैं? तोहका कहे रहे लाठी लावे के। अब जा हाँक के खेते से तू ही ले आवा। काहे लठिया नाही लाया? हैं? काहे लठिया नाही लाया? रोवा जिन, लाठी ले आवा। लाठी लावा, देखा भैंस चली गए खेते में। कैसे अब जाई? जुतो चप्पलवा आज नाही ले आई। ओहो। आवा, आ जा, आ जा। आवा तोका गाना सुनाई। आवा, आवा तोका गाना सुनाई। अरे का रे, तोहका लड्डू पेड़ा बर्फी हम खवाई थे, अब आज तू हमारे नहीं सुनती है, हैं? भैया हो, इनका जय भैंसी हैं, इनका सबका कभो लड्डू, कभो बर्फी, कहिया चाउमीन ले आवा, चाउमीन। इनका लाय लाय चाउमीन खवाई थे, आज हमारे बात नहीं सुनती है, बहुत गुस्सा लगी है भाई। हम चली आवा तो कहत ही। ओहो, ओहो। अरे यार, तू लठिया काहे नहीं लावत है जाए के? हैं? जा, तू जा, हमार ना कहा ना मानती है ना, हमहू जात ही घरे, अब तू रहा ही। जा।